हेलो बहनों, आप सबका नमस्ते। मैं एक आपको कथा सुनाने जा रही हूँ शनिवार की, आप ध्यान से सुनना, सुनाने चल रही हूँ। एक गाँव में एक पंडित रहेन, एक पंडिताइन रही। तो पंडित जौन रहेन ना, रोज कथा, बहुत कथा पूजा करत रहन, पंडित रहबे भएन। तो कथा करे एक दिन फिर ऐसे निकरेन, आगे गएन कुछ दूर, शनि भगवान आवत रहें। पूछेन, "कहाँ जात ह?" कहेन, "राजा के लागे जात ही।" कहेन, "ओहो, राजा के लागे हो तो परजा दुखी होइ जाए, का होए? परजा के ना लागा।" तो कहेन कि फिर का करी? कहेन, "ऐसा कर, हमरे लाग जा।" कहेन, "कितना दिन के बरे?" कहेन, "कितना दिन?" कहेन, "कितना दिन का लागत?" कहेन, "7 साल का लागित है, 5 साल का लागित है, 2.5 साल का लागित, सवा पहर का लागित है।" कहेन, "ऐसा कर बे, पर सवा पहर का लाग जा, राजा के लाग जा तो पूरी सारी परजा दुखी होइ जाए, तो का होए, हमरे लाग जा।" तो भाई उनके लाग गए शनिदेव। पंडित चला गए भाई, गाँव के किनारे एक नदी रहे, वहीं आसन लगाए के बैठ के पाठ करे लागन, पाठ करे लागन। दुई मतेरे बहत चला जात रहें, पंडित के नीचे बैठ, पैर के नीचे दब गए। पंडित के नीचे, पैर के नीचे दब गए, तो राजा के सिर तो बन गया लकड़ी के, लकड़ी के बन गया। तो ऐसे करेन, अब भाई गाँव के दुइ एक मनई देखेन, घबरान घबरान भागेन राजा के लगे। राजा से कहेन, "पंडित के तो बहुत संकट आइ गया, बड़ी जबर गरह।" कहेन, "का है?" कहेन कि गरह इतनी बड़ी आइ गया, उनके तो सिर लकड़ी के बन गया और बहुत संकट में होइ गए। अब राजा तो भाई, अब बड़े संकट में राजा डराए लागे। राजा ओम नमो भागतो, ओम नमो भागतो पाठ करे लागेन, ओम नमो भागतो पाठ करे लागेन। तो ऐसे कहेन, राजा कहेन कि ऐसा केहू से ना कहा, एक से कहा, दुई से कहा, चार से, सारी नगर में फैल जाए, केहू से ना कहा। एक ऐसा करे, सूली पे चढ़ाए दिया, पंडित का सूली पे चढ़ाए दिया। अब भाई इतनी बात कहेन, कुछ पंडित पंडिताइन के कुछ शंका भय, शंका भय तो पंडिताइन उठाई, सोने के करवा उठाए, वो टूट गया, चांदी को लेही, वो टूट गया, सोने तांबे के करवा लेही, वो टूट गया। अब का करे, चाहे वो लोहे के करवा लेही, वहाँ भाई दीपक जलाए और तेल लेही, ओम नमो भागतो, ओम नमो भागतो सात बार कह के तेल चढ़ाए देही। इतने सवा पहर पूरा होइ गया और राजा ठीक ठाक होइ गए भाई, जैसे पहले वैसे राजा ठीक होइ गए। राजा उठ के आयन भाई, उठ के आयन, आयन देखेन तो हो कि पंडित तो आइ गएन भाई। तो केहू पंडित कहेन कि ऐसा है, पंडित ना हर एक जगह पंडित पूजा पाठ करत है ना, तो जितनी पुण्य पाप हो तो सब पंडित के ऊपर तो लागत है। पंडित के ऊपर जितनी गरह हो तो पंडिते तो लेत है ना, केहू कुछ कहत है, केहू भागवत कहीं, केहू कथा कहीं है, उधर अभिषेक करावत है, हर एक चीज तो ये पुण्य प्रताप लेत है पंडित। केहू के पाप लग जाए, केहू के पुण्य लग जाए, तो पंडिते तो पूजा पाठ करावत हन, केहू और दूसर करावत नहीं। वही करावे जात हन भाई। पंडिताइन से कहेन, "ऐसा करा, तेल हमका लाओ दे।" तेल लाइन भाई, ओम नमो भागतो, ओम नमो भागतो कह के सात बार चढ़ाए देहन। पंडित के सारी गरह कट गए, एकदम संकट दूर होइ गया। संकट दूर होइ गया तो ऐसा करें ना, शनि के पेड़ में, पीपर के पेड़ पे ऐसा करें ना कि तांबे के बर्तन में, लोटा में जल न चढ़ावें। तो शनिदेव बहुत दुखी होत हैं, पीपल के पेड़ में तांबे के लोटा से कभी न आप जल चढ़इहैं। और देखा तो तांबे के लोटा में न तो कबो गुड़ डइहैं, गुड़ कबो न डइहैं, और दूध न कबो न डइहैं। गुड़ डाल दिए तो शराब बन जाए, और तांबे के लोटा में न दूध डाल दिए तो मांस बन जाए। हमरे सबके पंडित में न ये सब नहीं होता है, ये नहीं चढ़ावा जाता। पंडित जो माने तो ये सब नहीं करे के चाहिए पंडितन में। और शनिदेव जौन हो तो बहुत कष्ट दूर करत है। जो तांबे के लोटा होत है ना, ओमन अक्षत, रोली, पीला सेव होए, हल्दी सब डाल के सूर्य भगवान का अर्घ दे तीन बार, तीन बार अर्घ दे के सात परिक्रमा होत है। सूर्य भगवान के सात परिक्रमा कैले सर हाथ के ऊपरे चाहिए। इतना परिक्रमा करके तब पूरा होए। और शनि के इतना ध्यान करो, लोटा के, तांबे के लोटा से शनि भगवान के कभी जिंदगी में जल न चढ़ाओ, ध्यान करो। औरत का कभी नहीं चाहिए काम करे का। ये कथा तो पूरी होइ गई शनि करके। और शनिवार के इतना ध्यान करे रहो कि लोहे के बर्तन में काला तिल रखो, ओमा गुड़ रखो, जौन 1-2 रुपया दक्षिणा हो ओमा डाल दो। और दीपक काला कपड़ा में ना, काला तिल वो उड़द बांध के वही में रख के दीपक जलाए दो। और तेल ले लो, सात बार कह दो, ओम नमो भागतो, ओम नमो भागतो, सात बार कह के जल चढ़ाए दो। यही शनिदेव के नेम है। ये नेम जरूर करो कि शनिदेव दूर भाग जाइए, आपके नहीं है। आप सबको परिवार सुरक्षित, परिवार सुखी रहे। आप बहनों को नमस्ते। मेरे वीडियो ध्यान करना। अगले वीडियो में फिर एक अच्छी कथा लेके आएंगे फिर कल।